कैसे हऊ? ए हमार बहिनी, हम तो ठीके हई, अपने जियरा क हाल चाल बतावा, हमार बछिया कैसे हऊ? ए अम्मा, हम तो ठीके हई, नहाए धोए झारि बारि इहे दुआरे खड़ा हई, तो कहली तनकी अपने अम्मा क हाल चाल लइ लेई। अरे बहिनी, तू झारि बारि दुआरे काहे खड़ी हऊ? अबहिन तोहार शादी भइल, आज तोहार पहली रसोइया है, तोहार अपने रसोइया में होवे के चाही। आ तू आए के दुआरे खड़ी होई के घूमत हऊ? जा बहिनी, रसोइया में बनाई ल्या जल्दी से, जवन तोहार सासु ननद जेठानी कहैं, अब बनाई ल्या। जा हमार बिटिया, जा। का कहत है अम्मा? हम बनाई लेई, आज हमार पहली रसोइया है। अरे हम अपने नैहरे में तो चाह तक नाई बनौली। अब बताव ले भला, अब यहाँ रसोइया में जवन हमार सासु ननद जेठानी कहैं बनाई लेई, हमरे तो कुछ नाई बनावे आवल, हम का बनाई लेई? चाह तक ना बनौले हई कहियो के। देख अम्मा, हमरे कुछ नाई बनावे आवाला, हम नाई जानत रसोइया के रसम कैसन होइले, हमें नाई रसम करे के है। बहिनी, ऐसन नाई बोले के चाही। अबहिन आज तोहार पहली रसोइया है, तोहे आज पूरा खाना बनावे के पड़ी। हाँ, अब यहाँ नाई बनौलू, अब एकर मतलब ई थोड़ी न है कि नाई बनैबू। अब देखा, अब उ तोहार ससुराल है, नैहर में नाई बनौलू, चला कौनो बात नाई है, ससुराल में तोहे बनावे के पड़ी। आहो छोटका, नहाए धोए तैयार होई गइलू? आवा, आज तोहार पहिला रसोइया है, चला बनाए ला। अम्मा कहे हैं पकौड़ा बनाए लिहा, चाह बनाए लिहा, चावल, सब्जी, पूड़ी, खीर, इहे कुल बनावे के, चला बनाई ला। अब बुआ खातिन उन्हें अलगे से उनका फरमाइश है, आ जवन कहिया उनहु के बनाई दिहा। अब का बताई, आज तोहार पहिला रसोइया है, नहीं अब तक तो हम बनाए भयल होइत सुबेरे में। हे बड़की जिज्जी, हमरे कुछ नाय बनावे आवाला। नैहरे में तो हम चाह तक नाई बनाए है। अब बतावा तू ही, अब हम कैसे इतना सारा भोजन बनाईब अकेले? हमरे बस का नाई है। ई रसम वसम हमें नाय करे के है। जा वही बड़की जिज्जी, जवन अम्मा कहे बनाए द्या। हमरे बस का नाई है इतना लोगन के खाना बनाईब, हमसे नाई सपरी। हम तोहे पहिले बताए देती बड़की जिज्जी, हमसे नाय हो पाई रसोइया के काम। देखा छोटका, चाहे खाना बनाए हो या ना बनाए हो, लेकिन ई ससुराल है, आज तोहार पहिली रसोइया है, तो तोहे बनावे के पड़ी, आ चाहे जैसे बनावा, आ चला हमहू बनवाई लेब, लेकिन तोहे रसोइया में चले के पड़ी। ए छोटका, आज तोहार पहिला रसोइया के दिन है, आ तू इहाँ का करती हऊ? चला रसोइया में, अम्मा बुलावत हिन, अब बुआ बैठ के चाह पकौड़ा सुबेर में से गोरती हईन, कहत हिन दुलहिन अबहिन नहाए धोए नाय भइन का? ए छोटकी दुलहिन, तू इहाँ काव करती हऊ आई के? तुहे तो रसोइया में होवे के चाही। हम तो इहे सोचत हई कि रसोइया में बनावत हऊ, आज तोहार पहिला रसोइया है, आ तू आई के घूमत टहरती हऊ। अबहिन तोहार मुँह देखाई के रसम नाई भयल है, बतावा ले, आ तू सर पे पल्लुओ नाई डाले हऊ, ऐसे नाई रहल जाला। ए अम्मा, एक बात हम साफ बताई देत हई, हमार आज रसोई में चाहे पहिला दिन होए, आ चाहे जवन दिन होए, हम नैहरे में चाह तक नाई बनाए हई, त हम इतना लोगन के खाना कहाँ से बनाई के खियाइब? बतावा ले, हमरे ससुर भसुर हयन, आ चार चार पाँच पाँच ठे ननद हयन, ऊपर से फुओ आई गई हईन, ओनहु के फरमाइश अलग ही है, उन्हें अलगवे चाह पकौड़ा चाही। देखा, हमसे इतना लोगन के खाना नाय बन पाई, हम बताई देत हई। आ ई रसम वसम है, हम्मे कौनो रसम वसम नाई करे के। बड़की जिज्जी हईन, आ मझिलकी जिज्जी हईन, कह दे ई सब रसोई के रसम पूरी कइ दे, हमसे नाई सपरी। ए छोटका, तू ई काव कहती हऊ? आज तोहार पहिला रसोइया के दिन है, तू खाना नाई बनैबू? नाही, ऐसन नाय करा, तू ही बनावे के पड़ी। अब बनाई देबू ना, तो सब बहुत नाव करी कि छोटका दुलहिन बनाए हैं, छोटका दुलहिन बनाए हैं। आवा चला, ओई में हमनहु मिल के बनवाई लेबे। आ चला दुलहिन, ऐसन नाय करा, चला। हे अम्मा, बड़की जिज्जी से बोली दा और मझिलकी जिज्जी से बोली दा कि हम रसोई कौनो रसम नाई करबे। आ रसोई जवन भी रसम होए, ई दोनों जनी चल के करे, बड़की जिज्जी, मझिलकी जिज्जी। हाँ, नाही तो इतना होत देखिला, दान दहेज लइके आयल है तो चली रसोइया में मरे। हम नाई जाबे, बताई देत हई। एक तो इतना तेज के ठंडी लागत है, यहाँ धूप में खड़ी रहली है, आ धुपियो नाई तनकी सेके देती हैं, आ कौड़ा फौड़ा तो बारे नाई हऊ, आ हम कौड़ो नाई तापब, धुआं लागाला, हमार नई नई साड़ी है जर जाई। आ जा, बनावा तोहरे सबे रसोइया में, हम नाई जाबे। सुनी लेहलू न बड़की बहू, मझिलकी बहू, छोटकी बहू का कहनी है? एक काम करा, जब उ रसोइया का आज पहिला रसम नाई पूरा करी, तो तू ही दोनों जनी चल के पूरा कर ल्या। आ ओके आराम करे द्या, आ ठंडा लागत है, तनकी धूप सेकती है तो सेक लेबे द्या। आ चला। चल रे मझिलकी, अम्मा हमही तही कहत हइन कि तहने जा रसोई के रसम पूरी कर द्या, छोटका नाई जइहैं। आ चला हमही तुही कई देई, आ बड़ी है छोट थोड़हिन होई जाब, आखिर में हमनेन के छोटी बहिन है, चाहे ऊ बनावे रसोई के रसम पूरा करे, आ चाहे हमरे सब रसोई के रसम पूरा करी। बड़की गइल तो का बहिन मुँह बाई के खड़े खड़े देखत हऊ, आ तू नाई जाए पावत जाती हऊ? ए अम्मा, रसोइया में तो जाते हई, हई झिनकुआ के देखल कर तू ठीक रहत। आ जब ई रोवे लागल तो चुपावे नाई करत। अब्बे रसोइयो नाई रीन है देई। ल्या, यही टहरावा घुमावा लइके, आ हमहू बड़की जिज्जी जल्दी जल्दी बनाई लेई, 10 तो बजी गयल है अब। ए मझिलका दुलहिन, एक बात ही सुन ल्या हमार, अब बड़किया से जाए के बोल दिहा, इन्हें केहू पूछी तो बताई दिहा कि हमहू बड़की जिज्जी बनाए है, कह दिहा हमार छोटकी देवरानी बनाए है, ताकि नाव होई तोहरे छोटकी देवरानी के, आ तोहरो सबके नाव होई कि हाँ देवरानी आइल है, खाना बनावती है, अपने जेठानिन के खियावती है। देखा दुलहिन, हमार इज्जत पानी तोहरे हाथे में है, आ तू ही दुनो जनी जाए के हमार इज्जत पानी बचाए ल्या, हे दुलहिन। और फिर धीरे धीरे दुलहिन छोटकी सीख लिहे खाना बनावे के, तो तुहू दुनो जनी के फुर्सत में होई जाबू। छोटका दुलहिन, आ तुहू ना जब बड़की मझिलकी खाना बनाई लिहे, तो लइ जाए के सबके दरे दरे दई दिहा खाना पानी, आ ताकि सब इहे जाने कि खानवा तू ही बनाए हऊ। नाहीं जानत हऊ हमार बड़ी बेइज्जती होई दुलहिन हमार, आ तोहरो बड़ी बेइज्जती होई, ताकि केहू नहीं जान पावे कि तोहरे खाना नाहीं बनावे आवाला। आ फिर धीरे धीरे सीख लिहू। का कहत हऊ अम्मा कि हम सब्भे लइ जाए के दरे दरे खाना पानी देब? अरे हम नैहर में तो एक गिलासा पानी अपने हम नलका चलाए के भर के नाई पियली। अब बतावा ले, हम सब्भे लइ जाए के दरे दरे खाना पानी देब? ओही मझिलकी जिज्जी से आ बड़की जिज्जी से बोल द्या बनाई के लइ जाए के सब्भे दरे दरे दे, सब खाए पिए। हमसे ई कुल नाई होई, हम पहिले में बताई देत हई। हाँ, हमहू थक गयल हई, अब जात ही अपने रूम में आराम करब। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, चला खाना खाए ला। ए अम्मा, हम रसोई घर में खाना निकाल के जाई खाए? नाही, हम नाई देखा जाब। नैहर में कहियो खाना निकाल के नाई खाए है। हमार भौजी रहनी है, दरिया दरिया मांगत रहली, लाई के देती रहनी है। हमार माई बना के खियावत रहली है। आ इहाँ आई गयल है, हम अपने जाई निकाल के खाना खाए? हो देखिला, इतना दान दहेज लइके आयल है, निकाल के खाना खाए खातिर। बड़की जिज्जी से कह दा, आ चाहे मझिलकी जिज्जी से कह दा, हमरे रूम में लाके हमें खाना दे जाए, हम वह निकाल के खाना खाए ना आइब। कान खोल के सुन ल्या। ठीक है छोटकी दुलहिन, रहा दा तू निकाल के जाए खाना खाए के। अब चाहे बड़की दुलहिन से, आ चाहे मझिलकी दुलहिन से, तोहार खाना तोहरे रूम में भेजाई देत हई। अरे अम्मा, नींबू के शरबतवा भेजवाई दिहा, काहे से चाहे ठंडी रहे, चाहे गर्मी रहे, चाहे जाड़ा पाला, जवन भी रहे, हम रोज पीला नींबू के शरबत, हमें भेजवाई दिहा एक गिलास। ला छोटको, तोहरे खातिर खाना लैली, खाए ला, आ खाना खाई के बर्तन जितना माज ना आया, आ हमहू बड़की जिज्जी जात है खेत में घास काटे, आ गोरू चौवा है, नाय घास काट के लाइब तो ओहनेन काव खइहैं, आ बड़की जिज्जी चल जइहैं बजड़ी काट लइहैं, आ हम चल जाब थोड़ी घास काट लेब, जात है दोनों जनी, आ तू घर का जितना काम है कै ढार्या। का कही हम मझिलकी जिज्जी, खाना खा के कुल हम बर्तन माज धोए के धई देबे? अरे हम नैहरे में एक ठे कटोरी नाई माजे रहे, अब बतावा ले, सब जने खाए खा छितराए देले हन, हम अकेला केतना माजब? हमसे ई नाई होई। एक काम करा, घर का जितना काम है, झाड़ू पोछा, बर्तन माजे धोए के, माज धोए ला तू बड़की जिज्जी, आ तब जा घास काट के ले आ, गोरू चौवन के बाला या नहीं, वो हम नाई जानित। ई कान खोल के सुन ला, हम घर का कौनो काम नाई करबे। आए के दरिया खाना दे देहली खाए ला, आ चाहे माजा धोवा, चाहे जिन माजा धोवा, जवन हमें कहै के रहे तवन कह देहली। अब हम बड़की जिज्जी जात है खेते में घास काटे, अब चाहे बूढ़ा माजा धोवा, चाहे तू माजा धोवा, हम तो जात हई। ओ देखिला, इतना दान दहेज लइके आयल हई, जवन जवन मंगने तवन तवन हमार माई बाप देहने। ऊपर से आइल हिन हमसे बर्तन मजावे, हम बर्तन माजे खातिर आयल हई। हो देखिला, आ खाली खा बैठ के, आ चाहे तहन लगन माजा, चाहे जिन माजा, आ चाहे वैसे छितरैले रहे। हो देखिला, आइल रहनी जेठान के नाते आपन इतना बड़ा अधिकार जमावे कि चली हम माजी धोई, फरहरे कह के चली गईनी। खाए के चलते ई थरिया सरकाई देब। हाँ, नाही त आपन खाइल थरिया ना धोए, चलत ही सबके खाइल थरिया धोवे। चलत हई सबके खाइल थरिया धोवे, हमसे आइल हिन बड़की थरिया धोआवे वाली। अब्बे अम्मा आवे, अब्बे अम्मा से कहत हई, आ धोइबू तुही दूनो जनी धोइबू, हम तो एक ठे गिलास तक नाई छुअब। हाँ, हमरो नाम ललका है, ललका। नमु, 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 नमु। का हो छोटकी दुलहिन, खाए भइलू? ए अम्मा, हम तो खाए भइली है। मझिलकी जिज्जी कह के गईनी है कि जितना बर्तन कुल धोए ना आया। देख ल्या अम्मा, हम एको बर्तन ना धोई, वही कह द्या, खेते जात हिन, पहिले बर्तन माज धोई ले तब जाए। हमसे ई कौनो घर के काम नाई होई, हम पहिले बताई देत हई। हम इतना दान दहेज लइके आयल हई, घर का टहल बजावे खातिर नाई, हम बताई देत हई। ए बड़की, बड़की रे, मझिलकी, अरे कहाँ गइला रे दोनों मिली? तोहने बोलौले नाई सुनता। का हो अम्मा, का बोलावती हऊ? जात रहली खेते, अब तू खेतवा में ना जाए दीहा। छोटकी दुलहिन कहनी है कि उ बर्तन नाई मजिहे धोइहे। एक काम करा, तुहू बड़को दोनों जनी भिड़ के बर्तन माज धोए के धर द्या। का कहत हऊ अम्मा? छोटका नाई माई बर्तन मजिहे धोइहे? अब हमरे सभे जाई खेतवा में कुल काम कई के आई, घसिया पात काट के लाई, बाली छाँट के गोरुआ चउवन के खियाई, ऊपर से आइल गइल ही एक ठे महारानी जी के लायक बैठाई देली हऊ, ओनहू के चली जुठही थरिया धोई, जैसे हमरे सभे नौकर बनाई देले हऊ, हमरे सभे नौकरानी हई। अब ई देख ले अम्मा, एकदम नाई होई हमरे सबसे, चाहे घरही में करब चाहे बहरवे करब, एक्के जगह करब, बताई देत हई। छोटकी नाय माजी धोई, का ओसे तोहन लोगन मार के मजइबू धोवइबू? एक बात सुन ल कान खोल के हमार, हम सासु हई, हमार सास बने के ना कोशिश करा, बताई देत हई, जवन कहली उहे करा, माज धोई के धइ द्या, तब जाए के खेत में घास पाती काटे जा, बताई देत हई। हाँ बड़की जिज्जी, हमरो रूमवा में थरिया पड़ल है, उहो लाई के माज धोई के धइ द्या। अब हमहू जात हई, हमरे बहुत जोर के नींद लागत है, सुत्ते जात हई, हाँ सुत्ते। अब तोहन लोगन माज धोई के खेते में जा, आ चाहे खेते में से आई के माजा धोवा, ओ हमसे नाई मतलब है, हम तो सिर्फ खाब बस, कौनो घर का टहल नाई बजाइब। और हाँ, हमार कपड़ा नहाए के धइले है, उहो धोई दिहा। अरे दैया रे दैया, हे देख ला बड़की जिज्जी, तनी सुनी ला छोटका के, खाए के अपने रूम में थरिया सरकाई के आइल हईन, आ नहाए के कपड़ा धई के आइल हईन, कहत हईन, हमार कपड़ो धोई दिया, हमार थरिया माज धोई के धई दिहा। जैसे लागत है ई महारानी है ये घर में का, हमरे सभे नौकरानी है। अब तोहार कपड़ा कचार के नाय, लाई के परस कई के दई देत है, चिंता जिन करा। हो देख ला, आपन करे भर के नाय है, हमरे सभे अपनहो करी, सबके करी, एक ठे इहो महारानी जी आई गई ही, एनहु के चली दरे दरे कई के देई। हो देख ला। ये पार्ट 1 है। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और हाँ, बेल आइकन को दबाना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो जहाँ से भी आप देख रहे हैं, अपना नाम और अपने शहर का नाम कमेंट में ज़रूर लिखें। और हाँ दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलना। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। ये पार्ट 1 है। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।